हमरो बलमुआ निठल्ला, हमरो बलमुआ निठल्ला, हमरो बलमुआ निठल्ला, पापा दुई तल्ला प लुभाई गए। बहिनी मोटका, अबहीं तक तोहार बर्तन नाई धोए भा, अबहीं निठल्ला निठल्ला गौनई गावत हो। चार मेहमान दुआरे खड़ा हइन और बैठ के यहाँ गौनई गावत हैं। ऐसन करो जिज्जी, आई का आपो धोई लियो। हमरे थोरो जिम्मेदारी बा, सारा बर्तन करिया कइके, कइके, कइके जेकर ओसरी रहत है, ते धै डारत है। हम एक बर्तन नाई कबो करिया करीत, हम साफ सफाई से करीत है, खाना बनाइत है। देखत नहीं भगवाना, जरा बरा रगरत रगरत हमार हाथ कट गए। ओ देखा, नात बात आहे तो हम का करी, हमरे घर के रिश्तेदार हूँ, अपने अपने रिश्तेदारन का अपन अपन संभारत जाओ। ए जीजी, हमार भैया आए बा तो हम एक सुनावत ही का? हम जात बाटी, हम चाय नाश्ता अपने भाई के हम अपना दे सकी थे, लेकिन इहो नहीं उम्मीद कियो कि तोहरो भाई है, हम तो ले भाई दियो। देखो ललका, फालतू चिढ़ा ना करो, हम केहू नाव नाई लिहन है। का हो बहिनी ललका, तोरे गाड़ी आ है सुनन बहिनी? हाँ जीजी, अबहिन तो आ है, अभी थोड़े देर भे। ये बहिनी तो बहुत बड़ी गाड़ी बा हो। का बे छोटकी गड़िया बेच देत गयो का? नाही जीजी, कहीं बेच दियब। अरे जा, वो चले लेके का कहूँ पूरा परिवार आओ जाओ, तो का करती लिहे बाटी की? हाँ, अरे यो तो हम लिहे ना, तेरसिया, तेरसिया में, धनतेरसिया करती। वही दिन पूजा पाठ होइके वही दिन निकारी जाई गाड़ी, मंदिरे अंदरे ले चला। अब चले को तो तुहू चल चली। इसके कही दिए तुमसे कि बेच दिया? इतनी इतनी नौकरी हमरे घर में, हाँ, बेचे करती लिया और खरीदा, बेचब नाई जीजी। ये के कही दिस? अरे मोटका जीजी कहीं का तुमसे? नाही, वनही गौनई नहीं गावत रही, हमरो बलमुआ निठल्ला उठल्ला, तो हम सोचन के जाना भाई, वो तो अपने ऊपर गावत रही। देखती नहीं बनवारी हरदम शराब पी के आवत ही न, वही गावत रही, बर्तन तन माजत रही, वो काव कही है, वो तो कुछ नहीं कहत रही। नाई जीजी, धनतेरस पर सोचन काव ले जाए, काव ले जाए। अब गहना गुरिया देखो जीजी, फैशन होइए पुरान, बात सही बा। अब आर्टिफिशियल के जमाना बा, और वह अच्छो लागत है। बिना मतलब का सजो संवारो, इससे अच्छा गाड़ी घोड़ा ले लो, खेत बाड़ी ले लो, जर जमीन ले लो, उ देखावो करता, इस्तेमाल होत है। अब बिना मतलब के लाओ धरो, यहाँ देखियो अबकी कितनी चौराही पड़ी रही, सबके जो सुनका रहा, जेकरे रहा, और जेकरे नाई रहते नीचे के फाड़ के सोवत रहा। तो उ सुख बा भैया, ये कुल मनाई हुआ। तो यही नाते अब की सोचन धनतेरस में ये गाड़ी निकरवाई लियो, वही दिन पूजा पाठ करके होई जाई। और गहना गुरिया के चक्कर में नाई पड़ब। ठीक है बहिनी, ललका चलत बाटी अपने घरे। अरे जीजी रुका, मिठैया तो दे दे, मिठैया खात जा, काजू कतली आए बा 5 किलो हमरे बांटे करती पटीदारवन में। का कहती हो, 5 किलो काजू कतली? सस्ता भवा का ऐसे थी? ए जीजी, हमरे पैसा कमी बा का? अरे हमरे घर मनई कुछ रस बहावत हईन जीजी रुपयवा। तो 5 किलो का अगर कहे होइत ना, एक दिन नाव लिए 10 किलो काजू कतली लाई धई दिए होती। यस थोड़ो बा। कैसा जीजी सनपाती बाटियो? का बा? कोई देख लियो का बहरवा? तू तो गए खेलावन भैया खिया। का होई गया आखिर? काहे सनपाती के बाटियो? का कोई नो बात बे का? अरे का बताई मोटका बहिनी, गजब खिलौना के रुपया अधिकार भय बा, कहती बा कुछ रस बाहर ताइन कुल। आए मोर ददई, इतना रुपया को करे घमंड होई गे बा खिलौना बहू के। यस घमंड भय बा कि कहत रही, "अरे हाँ, मिठाई खाई लो जीजी, 5 किलो मिठाई हमरे आए बा काजू कतली।" अरे हम कहे हुए तो 10 किलो हमरे आई जात, हमरे कोनो रुपया कमी बा? अरे का हमरे घर वालन का सुनावत रही, अरे हमारे एक देवर शराबी बा, एक देवर कुछ न कमाए न धामाए, का करता भगवान जाने, चोरी बेईमानी। एक हमार पति हस बा कि घर के खर्चा चलत बा, तो हम ही सुनावत ही ना। ए जिज्जी, वह शराबी कबाबी है न, का करी, हम तो अपने करम का रोवत बाटी। ऐसे सब सुना के जाबे करी, लेकिन खूब आग लगाए हैं। रुक जा, काव कहत रही? बहुत कुछ ज्यादा नहीं बोलि गए हैं वे खेलावन के नानी? अरे बहिनी, मोटका कहत रही कि अरे तोसे तो ऐसे 36 का आंकड़ा बा ओकर, न तू ओका देखा चाहो न उ तुहे देखा चाहे, हम तो चली गएन। तो हमें तो ना ये कहत रही कि अरे हमरे रुपया कमी थोड़ो बा, जब चाही जौन गाड़ी तौन ले लेई। हमरे चले के दिक्कत होत रहा, ये धनतेरस में लिही है, धनतेरस करती। जीजी, हमरे देही में आग लाग गए बा, का जान ले, अब्बे जात बाटी, उनका हुरमत उतार लेब। ओए के हुआ कहे वाली? उनके धन भयवा, धन का बहुत घमंड भयवा, ज्यादा दिन घमंड चलत नाई। खेलावन के नानी हमरे अगुवरियो नाई बाटी है, तना उनके एहसान होइ गए, का कहती हैं, धनतेरस, धनतेरस पे गाड़ी ली है, गहना गुरिया नाई ली है। रुक जाओ, हमें रुक जाओ। का हम कहन है, हमार कहना ले ली। बहिनी, तू कौनो बतिया शांति मन से सुनती काहे? जहाँ देखो तहाँ आग यस उबल जाती, तुरंत बरे लागत। ये कौन तरीका हो? ईंट के जवाब पत्थर से देक चाहिए। अगर दम हुए तो कहो, इतना कमात ही, फूकत ही, उनसे कहो कि कुछ करें जिंदगी में अपने। भाई पटीदार ऐसे ताना मेहमान हम मरिए। हो देखो, ये सुनावत रही ना हमरे लोगन के कि हमरे नाई कुछ हुआ है सकत। अगर दम हो, उनसे बड़ी गाड़ी खरीद के दुआरे लेके आवे के बाद, यह बात के ध्यान रखो सब जनी। तब उन्हें तरहत करे, उनके काजू कतली घमंड भा, वो घमंड दिखावत रही हमसे। 5 किलो उनके काजू कतली, मिठाइया लियो, जो मिठाइया खाए लियो। जीजी जाए दो, हमें तनिका 2 मिनट के हम बतुआए लेत उनसे ना। हमरे गाँव बिटिया हुए ना, इनाते सुनावत ही हरदम मोटका मोटका, उनके छाती मूंग दरती ही मोटका। लाइन बियाह कइ दिहन, गरीबे घर के बिटिया रही, और इनके शान इतना होई गए बा, ओ देखो। धनतेरस में गाड़ी खरीदे हैं, ई घमंड देखो इनका। बाप इनके हमरे घरे हरवाही करत करत दिन कटा रहा, और ये इनके इतनी बात आवत बा बगले से। हमार छूटन छाटन कपड़ा पहिर के आज ये बड़ मनई बनी गई। का बा जीजी, का बा जीजी, का चिल्लात बाटू तू? अरे खेलौना के नानी हो, बउराई गे बा हो, गजब कहती बा। हाँ जीजी, हमहू सुने ना उनके गाड़िया है, लारी मिठाई देवे। हाँ, अरे दिही है पाँच पीस। ऐसन बतावत रही, इतना बखान, इतना बखान, हे भगवान, जैसे लागत बा उ गाड़ी। और सुने हो, सुनत है लोन पे लिहे बाटी, पटीदारन के जरावे करती। अरे वो कुछ भी किहे हो खेलौना के नानी ललका, अरे वो बहुत दलिद्दर एक बिटिया हुए, रोटी के सपन देखे उहे वाली हाली बा। आज उनके एक ठो गाड़ी का आई गे बा हो, देखे चार पहिया हमार नैहरे खड़ा बा। और इनके इतना शान भय बा। हम नाई जानत रहन का कही, हम अपने पति सहारी बाटी, नाई इनके वाल 10 गाड़ी हम खड़ी कर देती, ये कब जानती बाटी। ए जीजी, शांत हो जा तू, तू तो राम से चिल्लाए लागत हू, बहरवा तक आवाज जाए, वो बूढ़ा दौरी दौरी आई है, बिना मतलब का भाई पटीदार, चलो कर कराओ लड़ो। वो अगिया तो लगाई दिहे बा, अब अगिया हमरे तो लाग गवा कसी के। अब बुताई तबे जब ओकरे बराबरी से वसे चारि कदम आगे होई के करब तब। वो खेलावन के नानी के तो हम हुरमत उतार लियब, हमें जाए दे बहरवा। बहिनी शांत हो जाती हूँ, अब ये कहीं उनका जेठान जाए कहीं है, हम नहको आए तो हम नाव ले ली हम। जीजी जौन बताऊ तौन सहिए किहू, सग हम तोहार होई, वह हमार सग नाई हुआ। ये लिए ऐसन बात ना करो, हम बताऊ कोनो गलत बात नाई किहू, उनका हम जवाब देब। तुहे जानी ना कि तू उनके मुँह बोलबू नाई, वही नाते वो बोल गई हैं। हम होई तब बोलती तो देखती जबनिया खींच ली त राखी लगाई के उनका हम। धनतेरस में खरीदत ही कार, सोना चानी नाई खरीदी हैं। रुका बा। ए बहिनी, जीजी, अरे आए रहन मिठाई देवे, हम कहन लाओ तनिका गले मिल ली, आज गाड़िया हमरे हो। आओ बहिनी आओ, तुही के हम अगोरते रहन, हम नाई जानत रह तू आए परबू। अबे तोरे बारे में हमरे घरा बतिये चलता रहा। का बा जीजी, का बतुआत रहो? बहिनी हमरे घरा सोफो बैठ जा, ओकरे बाद बतुआब। हमरे जीजी से बहिनी तू काव कहत रहो कि मोटका जीजी काव कहत रही? तू अपने घरा रहतू कि हमरे घरा कनवा पारे रहत हो? अब केथुआ केतना तोहरे घमंड होई गवा हो? हाँ? हमरा ही टुकड़ा पली बढ़ि के आज तोरे इतना घमंड होइ गए। ए जिज्जी, बिना मतलब के बात ना कियो, उ समय चला गए, जब रहा तब रहा। आज तू अपन कमान खाती हो, हम अपन कमान खात बाटी। तहार जेठान लगाई आज, हम तहार नाव नाई लिहन है, झूठ बोलती बाटी। सुनो, हमार जेठान कबो झूठ नाई बोलती। फालतू के हमरे घर में एक आग न लगाई, ओका बात जाने रहू। धनतेरस में खरीदे हैं ये भगवान, बोलेरो खरीदे हैं, वही केतना शान बा। हमरे घर मर्सिडीज बा, नाई देखे हो का? तोह नाई पता बा कै ठो हमरे घरे गाड़ी बा? तो हम गाड़ी के ऊ देखावती है रुआब। मिठाई पठवत रहू, का कहत रहू, काजू कतली 5 किलो आए बा। नानी का आगे नैनी और एक बखान करती हो ना, हम तोहरे घर के जानी ना तू हम्मे जानो। इतना तोहरे अब जलन होइ गई बा हमसे। आटे लाग का हो ना, दाल चावल रोटी सब्जी तो घमंडवा ढेर होइ गए बा। जितना तोहरे धनवा गहुआ होत है, उतना हमरे भूसी होत है। दीदी, अब बहुत ज्यादा बोल जाती बाटी, ठीक नहीं बा। हम तो आए रहन हाल चाल लेवे, अब फालतू बोलती हो, अब ज्यादा बोलती हो। हमरे पैसा रहा तो खरीदेन। अच्छा, सही कहू जीजी, फालतू बात ना करो, का फायदा बा, का फायदा बा? केहू कुछ कहे सुने, कोनो मतलब नहीं बा। जीजी, हम जात बाटी अपने घरे, तोहार पंचायत सुने के हमरे पास टाइम नहीं बा। हमरे घरे चार ठो मेहमान आए बाटे, दिवाली नकचान बा, घर का साफ सफाई करे के बा। जाओ जाओ, लेकिन घमंड न देखायो हमें, ठीक बा? आज के बाद शान न देखायो, और इना नाव न लियो मोटका जिज्जी के। अरे हम नाई कहत बाटी मोटका जिज्जी के नाव का, मोटका जिज्जी के हम मुंह नहीं देखा चाहित। देखत हियो, देखत हियो, खिलौना के नानी का कहि के कहिस। हो देखा, माई के बियाह गौन करवाई के इन्हें ले आनी, हमार बापे पूरा खर्चा दे के रहीन। और ई शान इनके देखो, इनके इतना घमंड होई। ए जीजी, केहू से लड़े झगड़े का फायदा बा? भाई पटीदारन से दुश्मनी साधे कब मिली? तो बतिया सही है, कहत बाटी बहिनी, लेकिन का करी, वो भिखारिन के बिटिया लाई के इन्हें के बियाह करवाए दियन। अब ये नहीं हमरे छाती मूंग दरती बाटी, इनका बातचीत देखो, अब हमार बराबरी करती बाटी। अरे वो पियक्कड़ निकल गई, नहीं आज इतना केकर हिम्मत रहा कि जे सीधा ताक दिए। जितना वह कमात है ना, उतना उनके घरा भर नहीं कमात हुई, वो अकेल इतना कमात है। लेकिन हारी है हम अपने परिवार से, तो ये आई खमाई देखावत ही इनके धनतेरस में गाड़ी खरीदी गए। ठीक बा जीजी, अब संझा कहिए भैया, तो ठीक से शांति मन से बात की, लड़ी झगड़ी ना भाई, घर मा रोज कला करकच होत बा, तीज त्योहार नकचान बा। नाई बहिनी, कुछ नाई कहा, का करी,